का बे, हमरे घरे के झगड़ा तोहइन बना है। मना कहत है तोहइन चाप लिया, बहिने के कहत है हम लिया जात ही चघरू तोहका देबै, चाहे हमार 1000-2000 रुपया खर्चा होइ जाए। कहाँ छोड़ी? वहाँ छोड़ी के उनकरे खेते, वहाँ छोड़ी उनकरे खेते। वो लाठी लेके पेले दौड़े, वो लेके दौड़े। ये रहे। हाँ, हाँ। अबे, उ छिनरिया उतरी ना, जना घुमावत है। अरे, बढ़िया पीबे तो और नशा कर दे, बढ़िया मौसम में काम किया जाए ना। चला। करो ना काम। और 2000 रुपया है, देख ले है। हाँ। और एक ले जाए, दूर छोड़ा, 1000 इनका दे दे है, 1000 तू ले ले। अरे ठीक, बराबर, बराबर। चघरू ननकऊ के नाम से हमका लोग कम जानत हिन, सदन कसाई के नाम से ज्यादा जानत हिन वैसे। हाँ, ले जा, ले जा। हाँ। दुनिया भरे के लियाइ गाय गौरैया अछवा बछवा कुल बांध दे बाटेन जिए के हमरे। अउ अपना चढ़ा ली जींस, कतौ चका, कतौ सतहरे निकल जही घूमई। तब से कहत बाटी का छोड़, लेकिन छोड़ही न। जिए के हमरे बाई के बाटेन बस ही। मना कहा छोड़, हमरे कतौ खेदे छेरियन के। छोड़ता न कुछ करता है जान लो। आज यही जाम काम पूरा में इज्जती उतार ले बतावत ही है। एकदम जल अघवा ले बाटेन हमका ये, समझे? तो हम ही जानते ना कहाँ जाई कोरे घासे बिना। अपने चढ़ा ली जींस घूमत हैं कुल तू, जिए के हमरे कुल बाई किए बाटेन है। दिमाग ना काम करते ही है कि हाँ अकेले कहाँ से कहाँ तक करे, घरे करी, बहरे करी कुल हम। चलो बियाह गई बाटे हम, अब पक गई बाटे। माँ मना कहा छोट है तो बैठ जाए कुल हमहू, कुछ करी परी न छिनाई जाए। आइ गए घूम के, हाँ? कुछ तोहरा दिमाग काम करत है कि नाहीं? का बरबरात हू? चढ़ाई लेबे जिस तोहई का करे के बाटे है? 10 टिया हमरे जिए के बांध दे बाटे है। अब आई बजारे से आवत ही, घूम टहर के आवत ही, जब पहुँचब तबे पक, पक, पक मचाए रहू, एकरे बाद कुछ समझ में आवत कि नाहीं आवत? समझे? ये तुम्हें बांध, ये बांध दे बाटे है। तो चली जा, तोहन छोड़ के आवे। हाँ, तो इतना कुछ छोड़ नहीं पावत है का? कुल बहाते से बने जिए हमरे। जब दुहाई के रहा, तब खूब दूध माठा चापू है। चढ़ा लिए जिस अब जब नाई कहत हन, बियान हन कहत हन, नाई लागत हन, तो ले जा छोड़ आवा, ले जा छोड़ आवा। अपने चढ़ा लेवा जी, चल जाओ घूमई। हम कहा गैस ले आई दे, छोड़ आवा। छोड़ आवा। अब गैसे बनवे के मिलत बने। कहाँ कोरे नहीं तो ना कहत छोड़ आवा। तब तक कहत रहू चार ठौर हाँक लिए बा, गोबर होए, हम और ओकरे बाद उपरी होए। तोहार दिमाग नाई काम करता है। दिमाग हमार काम करत बे। हैं। लई जाई, छोड़ दे दूसरे खेते में चराई। हैं। एकरे बाद गरियावे हमका, मारे तोहका त बा केवल मोहर डोलावे के। बक, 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 दिन भर शुरू। पहले सुना बतिया हमार। चल, हाँ, बोला। ना। जौन चघरू है जने, वो ठीक है, समझा छोड़े बिना। उन्हें जाए दे, छोड़ दे ही। हम खिया हुआ ना, ओकर जान ले तू। पैसा लेते हैं। हाथ पैसा दे ना, हम देब का? हमरे लगे तो नहीं है। के कमात है? जवन चोरौधवा रखे रहे दे। अब एक ही बात जानी थे, ये तो ओका छोड़ा, ये तो हमका छोड़ा बस। नहीं, हमरा हमने बताई थी, हम थक गए बाटी तोसे एकदम। हे भैया। आ गए एकदम हम। हमार जीव जिन खा। हाँ। हम जात ही बहिने चघुर छोड़वाई देबई। हाँ, जा छोड़वा नहीं, हमें ना बताई थी। निकल। ठीक है, हम जात ही बस ने। जीव जिन खावा करा। और छोड़ दे, अब दोबारा हमका कहो गाय भैंस खरीदे भैया, के। हाथ जोड़ते, हमका तोहार गाय भैंस ना चाहे। हम ले आओ ना। हाँ जी, ले आओ। ले जाओ, गैसियो खरीद के ना। जाओ, अपने हमारा काम करना, बोल कर समझे कि नहीं आई? जात ही, ये जान ल हमारी कहत है इंसानियत है, नाहीं त हम तोहरे इस मेहरारू के कौन सुनी, समझू? इहे सुन ले है, अगर छोड़ के नहीं आया, अगर हमका भूसा खरीदे के ना होत 1000 रुपये क्विंटल के ना, हम वैसे के रहत पेल पेल छोड़ देत, लेकिन रहत तोहार पास में। अच्छा। जानू? जा, हट जा, हट जा, हट जा। हाँ, जात ही, हम दे देबे 1000 रुपया, नहीं केसी बनेंगे वो। भूसा खरीदे से हमार जीव मुश्किल है। का बे, हमरे घरे के झगड़ा तोहइन बना है। मना कहत है तोहइन चाप लिया, बहिने के कहत है हम लिया जात ही चघरू तोहका देबै, चाहे हमार 1000-2000 रुपया खर्चा होइ जाए। कहाँ छोड़ी? वहाँ छोड़ी के उनकरे खेते, वहाँ छोड़ी उनकरे खेते। वो लाठी लेके पेले दौड़े, वो लेके दौड़े। बहिने तोहका कहत है। ए। हाँ चकरू भैया। ननकऊ। हाँ चकरू भैया, बोला। बिड़िया बे? बिड़िया जब हमरे बा। इधर आओ। का यार भैया, ये बतावा। हाँ? यार, अब तक कोनो गाहक नहीं आया ना यार, ठेका उका वाला। यार, बछवा छोड़त छोड़त देखत है, बड़े खजुरी होइगी। हाँ। पैसा तो मिल जात बा ना? अरे पैसा तोहार भरसाई कोलिया में के ससुर हो। देखत हा, जौन काल वाला बड़का बछौना छोड़े के आखिरी जौन काना रहा सार। हाँ, का भऊ? ओकरे तनी बड़ी किलनी रही। अरे। छिनार यहीं लटक गई रही, देख या, यहीं लटक गई रही, लीला होई हमरे छिनार किलनी से। अरे राम, राम, राम। हाँ। का करबा, जहाँ पैसा मिलत बाटे तो तनी झेले के पड़े। अरे झेले का? अरे तो का दिक्कत है, तनी छोड़ दे, एक घंटा कामे रहत है। जौन दरुइया पिए रहे, हाँ, हाँ। अबे उ छिनैया उतरी ना, जना घुमावत रहे। अरे बढ़िया पीबे तो और नशा कर दे, बढ़िया मौसम में काम किया जाए ना। हाँ? बिना दारू बीड़ी पिए बछवा ना छोड़ पउबे। हाँ। यहाँ से कि बहुत रिस्किया काम रहत है। एक तो यही में ला भैया। साहब हरे परेशान कइ देहे हैं। साहब हरे हाँ। परेशान कइ देहे आए। कौनो रच के फोन अगर कइ देत है, तो भनभनाए के 100 नंबर लइके पहुँच जात है। का करबे, रोक है सरकारी, ओकरे लिए गौशाला बना बा। गौशाला में उतना चारा पानी देते ही नहीं है। हाँ। पहुँचते नहीं तो कहाँ से दे हो? अब बछवा सब मर जाता है 2 महीना बाद, तो का करे भैया? ए ननकउआ। हाँ, चघरू। तोके आँखी से धुआं दिखाई गा? हम देखे हैं, जराई देबे, जिन जरावत रहे ना। हाँ? अगल बगल हरा। आँखी से धुआं ना देखबे? हम देखे, हम खुदे दिखाई लेते, हम दिखाई क्या? फिर का पिया चुप मार के। ते हमार गुरु है, हम तोर गुरु हई? नहीं यार, चघरू भाई, तू गुरु है, हम चेला है तोहार ना। तब ते हमका देखबे कि हम तोका? अच्छा, देखावा फिर, देख ले। ए ननकउआ। हाँ भैया, चघरू। एक दिन हमार मेहरारू तोके बहुत पूछत रही बे, का बात है? भौजी? हाँ। काहे बरे हमका पूछत रही? अब हमें का पता बे? पूछा नहीं उसे? मेहरारू तोहार पूछे चाहत रहा कि काहे हमका बरे पूछत रही? और तोरो मेहरारू हमका एक दिन लाइन मारत रही, पता बा? बताओ। अरे गुरु, ओकर जन्मजात ही है एक आँखी कानी बे। अरे, हम सोची हमका आँखी मारत रही। नहीं, उनसे वो आदत ही है। अच्छा। चघरू भैया। हाँ। यार, कौनो आ जाई का यार? यार, कहाँ कौन नहीं का यार? संझा त होई गी रे। ए ननकऊ। हाँ भैया। हमार थुकवा काहे बाढ़त रे बीड़िया पियत की? असल बात ना, बीड़िया में केमिकल है। केमिकल? हाँ। भैया जयराम। जयराम भैया, जयराम के? के है भैया तू जयराम? भैया, हमका चघरू और ननकऊ घरे जाए के रहा। चघरू ननकऊ के जाए के रहा? हाँ भैया। पुलिस उलिस तो ना है? पता नहीं भाई, देखा पूछा, हमार गुरु है, तू दिमाग लगावा अपने हिसाब से। चघरू से का काम बा? भैया, हमार एक बछवा बाटई। हाँ। इतना परेशान किहे बे, ओसी ज्यादा हमार मेहररुआ हमका परेशान किहे बे। अब लई जा, छोड़ आवा। अब चघरू ननकऊ के हम घर ही नहीं जानी, तो लई जाई कहाँ? वही भैया पूछत ही कौनी ओर जवाए घर उनकर, बताई देता। हम दोपहरियो में आवत आवत एकदम थक गया ही। ए ननकउआ। हाँ, चघरू भैया। ए, खजुआर के। हाँ। बस का। अच्छा, बछवा? हाँ? हाँ भाई। अबे, हमका सब जनबे नाहीं केहेन रे। भाई, का जाना ये चघरू भैया के? हाँ। कहाँ गए? आवत है, ए भैया, सुना। हाँ। से बतिया कई ले, कितना देही वही, हाँ, भैया, तू वहाँ भगा जाता। ए भाई। आवा हो। हाँ भाई। ए आवा। चघरू खेरत आ ना? हाँ भाई, चघरू खेरत है। हमारे चघरू, हमारी चेलवा ननकउआ। अच्छा, अच्छा। हाँ। हमारे नाम है, भैया, मैं चघरू है। हाँ। का छोड़े के बा? देखा भाई। हाँ। चघरू ननकऊ तोहईं सब है ना? हाँ। अरे भैया, शकल से ना देखाता ही हम लोग। देखा, वो जवन रहेन, वो साँड़ ले जात रहेन। हाँ। तो सुने रहे हाँ। कि वो दूर छोड़त रहेन। अच्छा। लेकिन ऐसे न होई भाई, तू से डुप्लीकेट हो, यहीं दरिये छोड़ के भाग गया। अरे यार भैया, तो हम लोग ठीका लेई थी, ऐसे इधर उधर नहीं करीत काम। देखा भैया, विश्वास हम देत ही, लेकिन 200 रुपया दे। अरे यार भैया। अरे भिखमंगा उमंगा समझे हमका सबके। हाँ? चला यार, ये सब जा अपन काम देखा। और क्या? समझे? अरे भैया सुनबा, कहाँ भगा जाता है? अरे सुने जा, अपन काम देखा। अरे यार। अरे सुना भैया, सुना, केस रिसियान जाता, सुनबा कि नहीं? हाँ। सुन ल का कहत बात। अरे सुनबा, अच्छा कितना लेबे? ननकउआ? 1000 रुपया। भैया देखा, कहत हन बहुत परेशान है, 1000। परेशान नहीं भाई, साँड़ है। 1000 तो एकर भय। अगर 1000 में छोड़े तो फिर घरे लौट चला आए, और हम 1000 लेबै, दुनो मिला 2000, तब ऐसन धरे छोड़ब कि कहूँ भूल के ना आए उ। आए ना पाए। हाँ। ये कहा था कुछ कम कइ दे। अरे नहीं भैया। यार भैया, हम 5 लाख नहीं ठेका नहीं लेत हम लोग। हाँ। 500 तो हमारे लोग दारू होइ जात है। दारू हो दिन भर खर्चा। समझा भैया? अच्छा ठीक है भैया, हाँ। कितना बताया है? 2000, 1000 एकर, 1000 हमार। 1000 रुपया दोनों ने दे। हाँ, अब ज्यादा हम सब भचर भचर करीत नहीं। हैं। अब ले कहें 1000 एकर, अरे सुना यार, साँड़ छोड़ोबे ना, बोकरी के बच्चा ना होय। तब ही कहा था 1000 एकर, 2000 1000 हमार भवा। दोनों मिलाए के दो। भैया, हाँ, हाँ भैया। ये पैसे देब ना। हाँ। पैसे हम वही देब जब कहत ना अपन साँड़ तोहरे से एक हाथे पकड़ाउब तबई। चघरू भैया, हाँ। एक हाथ में साँड़ पकड़ाई ही, हाँ। एक हाथ में पैसा दे ही। हाँ भाई। ठीक बा? तबे हमका विश्वास रहे। चला फिर आवा, चला, हमार लोग काम ही है यार ये। बछवा, बछवा का? बछवा के ससुर हम पूछ पाल ले, भले हम लंगड़ है। हाँ। माँ नाम ननकउआ है, चघरू है। हाँ। देखा, ये बछवा है। कौन? ये। लेकिन ये जान ले, हाँ। वापिस आए तो हम तोहका हेर के ये जान लगा दे। हाँ, वापिस हमारी बछवा आवे न चाहिए। हाँ? ना आए, ना, ना आए यार, भैया, ना आए। ये पैसा देता ही, लेकिन वापिस ना आवे चाहिए। बिल्कुल ना भैया। अरे यार, जना पूरा हमका जहाज थमावत है ना, वापिस जहाज आए। थमावत ही। अरे दे तो पहले हमार लोग अरे तोहरे लिए जहाज हो, तोहरे मेहरारू के लिए जहाज होए, हमरे लिए तो ससुर की नहीं है। ना, हमारा धंधा यही है, रोज काम है। हमार धंधा है। हाँ तो भाई, ये ले जा, दूरे छोड़ा, दिखाई नहीं पावे। ये जान ले। चघरू, हम लोग चला। चघरू ननकऊ कम। और सब 2000 रुपया है, देख ले है। हाँ। और एक ले जाए, दूर छोड़ा, 1000 इनका दे दे है, 1000 तू ले ले। अरे ठीक, बराबर, बराबर। चघरू ननकऊ के नाम से हमका लोग कम जानत थिन, सदन कसाई के नाम से ज्यादा जानत थिन वैसा। हाँ, ले जा, ले जा। हाँ। चलो रे। हाँ। चघरू। हमका देख बड़े बड़े भागत थिन। तोहार का? हाँ, चघरू, हाँ। तोहार का बात बा? हाँ, हाँ। ऐसा करा ना। हाँ। यार, बहुत दूर आ चुका है। हाँ। अब कहाँ का छोड़बे? ई छोड़ दे, प्रतापपुर तक जाई ससुर। हाँ, जाए, हाँ। हाँ, में, समरा तक। चल, आओ। अरे, हे, हे, सुना रचकिया। हे, हे। हाँ। कि तुसे कहाँ लग जाता है का? अरे भैया, खरीदे हो। हाँ? खरीदे हाँ हैं। भैया। खरीदे है? हाँ। हाँ। इतना तुसे जब देखा तब आवत है, कुल देता ही धान है न? ए भैया। छोड़, छोड़ चला जाता है का? ए भैया हो, हाँ। समझा हो? हाँ। कौनो हमसे भिखारी उखारी ना आई, हमारो सब कहीं घर बा। अरे हाँ, भैया, 20-25 रोज छोड़ी हम, 20 रोज खरीदी थे हम ये सब चीज। अब तुसे ऐसा ना मनबे। ये हमारा घर आ भाई भुलाईपुरा में। रुका, तुसे हाँ। लाइसेंस दिखावत न, कुछ दिखावत है, बहिने हम साहब को बुलावत है। लाइसेंस, लाइसेंस का कौनो ड्राइवर 2 मिनट में फैसला हो जे, 2 मिनट में फैसला होत। अरे तू 10 मिनट में कइला, कौनो ड्राइवर बग, उनके साहब रंग हम डराई का? चला आ तू, तोहार साहब और तू। चघरू भैया। हाँ। हाँ, बोलिए। हाँ सर। हाँ, क्या हुआ? अरे सर, हमारे खेत में रोज यहाँ साँड़ छोड़ के चले जाते हैं। तुम कौन बोल रहे हो? अरे, हम राजेंद्र सर बोल रहे हैं सर। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, जल्दी से जल्दी आइए सर। ठीक है, ठीक, कहाँ जाना है? अरे, यही जो क्या कहते हैं इसको, भुलना में। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। हाँ, जल्दी आइए। ठीक, ठीक, आ रहे हैं। ठीक है, जल्दी आइए सर। ठीक। आ रहे हैं, अभी बताते हैं तुमको। अरे भैया, हम जात ही जात हमका ना। रुका, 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 आवत हैं। हे, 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 रुका, रुका, रुका। ए ननकउआ, ननकउआ रे। हाँ भैया। रुका यहाँ। अरे आइए सर। अरे यार, जाओ बे। देख लीजिए। अरे साहब, हम सबे बछवा खरीद के लइ जात रहे, ये हमका जबरदस्ती पकड़ ले हैं यहाँ ही। ए, ऐसे? साले तुम बड़बड़ ज्यादा मत करो। ओए, क्या राजेंद्र, क्या बात है? इधर सर, ऐसा है ना, हाँ साहब। यहाँ थोड़ा ये ताल है, ये लोग इस ताल में डेली आते हैं, छोड़ के चले जाते हैं। कुछ पैसा पा जाते हैं पीने खाने के लिए। ये चघरुआ दलाल है क्या? बहुत ज्यादा है सर। यही चघरुआ दलाल है? बहुत ज्यादा दलाल है। ए साहब, ये छोड़त है, हम लंगड़ धम्मड़ आदमी देखत हा। हाँ बे। मेहरारू तो हम राखी नहीं पाइत। क्या बोला? हाँ, हम बछवा सारे का राखब साहब? रखे बरे, हाँ। हर जोते बरे साहब, हम हर जोते। ताल में कहाँ ले जा रहे हैं? और राजेंद्र भैया तुमसे क्या बोल रहे थे? अरे वही बोल रहा है कि हम लेके आए खरीद के। अरे साहब, ताल में कहाँ ले जा रहे हैं? बुला रहा है, कहा था, ए साहब। थोड़ा रिश्वत ले लो। ए राजेंद्र भैया। रिश्वत दे रहा था इनको। अरे नहीं साहब, हम ताल में जाते कितना पैसा रखा है बे? चल इधर आ, इधर। इधर, चल इधर। कितना पैसा रखा है? अरे साहब। हाँ साहब, ये बहुत पैसा, अब बहुत पैसा रखे साहब। अरे संभाल ले, हाँ साहब। फिर हम बहुत साहब, पैसा लग हाँ साहब। पहले बताओ, इधर बताओ, अरे यहाँ आओ, पहले यहाँ आओ, कहाँ जाता है? अरे साहब। अरे बारी बारी से बोलो। अरे तू जितना लंगड़ा है साले, उतना ही हरामी हमें दिख रहा है। अरे साहब। हैं? अरे साहब। अरे साहब, ये क्या देखा? अरे, अरे साहब, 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 साले? हाँ? साहब, मारा जिन साहब, हम साफ साफ बताउब साहब। अरे, पहले साहब, बता। अरे साहब, ए साहब, साहब। हम बताउब साहब, चघरू चुप रहा यार, हमरा लग गवा बहुत जोर है, गोड़ टूट जाए तब। साहब, ऐसा है ना साहब, ये चघरू चुप, ससुर। चघरू हमार गुरु है, ये नहीं हमसे कहेन है कि चला बछवा के दलाली करा जाए, बछवा छोड़े के ठीका ले। ए ससुर, ये बताओ। चुप बे, बड़बड़ करता जा, डाल दूंगा बाबा। ए साहब, हम कुछ बोले चाहत ही साहब। हाँ, बोलिए। बोल, क्या बोले चाहत है? बोल। ई ससुर हमका दलाल बतावता। बतावा, मेहरारू लड़िका चार ठे करे, एक दर्जन लड़िका करे, चार मेहरारू करे, हम रड़ुआ धड़ुआ साहब, हमका पैसा का जरूरत साहब, हमका जाए दे। अरे साहब, रुको, रुको, रुको। अरे अभी तेरी बत्ती झाड़ लेंगे, ले चल के थाने पे। साहब, ये चघरू इनका सिखाए से हमका का पता कैसे हो दादा, धंधा उंधा। हाँ, ससुर। ये बता, हाँ। बहुत गिड़गिड़ा चुका तू। अरे साहब। कितना पैसा लिया था बे किसान से? साहब, 1000 हम लेहे, 1000 लेहेन साहब। ए साहब। साहब, देख ले पहले, साहब, देख ले। साहब। हाँ? हाँ, साहब। न जाने कितने का पैसा लूटा होगा, न जाने कितना। अरे साहब, इन लोग को मार के जल्दी ले चलो। पैसवा तो ले रे चघरुआ। हम ले रे। अरे साहब, अरे साहब, अरे साहब, हाँ, साहब। ये मारा साहब। हम लंगड़ धंगड़ आदमी साहब। ये भी साले टांग अरे साहब। ये भी तेरे अरे साहब, हम तो कोल्ला करे बड़े परेशान हैं साहब। हमारे तो हम कैसे जा साहब? हाँ। तू हरकत करता है। अरे साहब। यही लंगड़ा के, हाँ। लंगड़ा के। चल, पैसे निकाल। अरे बस बीड़ी माचिस है, बस साहब, और कुछ नहीं ना। अरे हम निकल नशा भी करता है साले तू? अरे साहब, बेवड़ा है साहब। अरे साहब, नहीं, पिए से पिए साहब। पैसा निकाल बे, पैसा निकाल। साले किसान का पैसा लूटता है, हाँ? ए साहब। फर्जी काम करता है। ए साहब। पैसा निकाल, नहीं थाने में ले चल के डाल देंगे अंदर। साहब, तोहार मत साहब, एक पैसा हमरे लगे नाहीं बा, भगवान हो। हाँ, नाहीं बा। चघरू हमका सामान ले मरवावत है, पैसा तो रखे है जी। ए सार, हमरे लगे कहाँ पैसा बा सार हो? साहब, ये पैसा मिला रहा साहब। ये साले, ये पैसा कहाँ से आ रहे? हाँ? ये 2000 की जाली नोट वो भी चलती है साली। हैं? ये 2000 की, साले तुम लोग इतने फर्क दलाल हो। नहीं साहब, हमका साहब, वह किसान हमका देहे साहब, हमका का पता साहब, गोड़ धर से ए साहब। ए चघरू, चला यार, चला। हाँ। साहब, कहाँ जा रहे हैं? कहाँ जा रहे हैं? अब भाई, हमारे सब जाएंगे। अब दोबारा गलती ना करे साहब। अरे साहब, छोड़। ना करे साहब। आइंदा हाँ साहब। इस मोहल्ले में अगर दिखा, हाँ। तो साले फिर कहाँ डालूंगा? हाँ साहब। नैनी जेल। अरे नहीं साहब। ए साहब। ना करब, ना करब, ना करब। भुलाई पूरा छोड़ के इधर देखाई चले साहब। ना, ना करब। भुल्लनपुर। भुल्लम ना साहब। भुल्लनपुर छोड़ के साहब और कहूँ देखावे। अरे साहब, क्या बात है? भुलना छोड़ के कहा था ना, और कहूँ छोड़ब। नहीं साहब, ये साले, टाइम आ चुका है साला, ये भी टांग इसका तोड़नी है। ऐसा करो। साहब, लालू आवत होए, ध्यान दे। हाँ, भाग जा साले, भाग यहाँ से। अरे साहब। हाँ, हाँ। राजेंद्र। हाँ सर। अब दोबारा साले ये दिखेंगे नहीं। ठीक है सर। देखिए, ये साले जाली नोट भी चलाते हैं। ये साले पिए हैं, वो का जाने कि नकली है कि असली है। चलो आप भी घर, और ये दोबारा हरकत ऐसी नहीं करेंगे। ठीक है सर, चलिए। कोई दिक्कत होगा तो नंबर हमारा ये है। ठीक है सर, हाँ, हाँ, फोन करना, ठीक है? ठीक है सर, चलिए। हाँ, ठीक है, चलो। ठीक है सर। हवलदार, आओ, चलते हैं। ठीक है सर। हाँ दोस्तों, नमस्कार। और हम हैं ननकऊ। अब भैया है, देखत है ना जौन हाल हमका भई, बछवा छोड़े में हाल भई। तो भैया बछवा उछवा जौन एकर हियाँ होए, तो बढ़िया से अपन खियाया पियाया। बछवा बेगाना ना होए। अगर गाँव, और भैया बछवा के गौशाला गाँव गाँव खुल गवा है, सरकार खोल देहे बा। आप सब लोग भैया सम्मान पूर्वक जा करके हुआँ एंट्री कराई देही और हुआँ सेवा दल हैं, सब सेवा करेंगे। और रास्ता में कहूँ खेते बारी में सिंवार मत छोड़ा भैया, ना हमरे जैसा ऐसा दंडभागी होबे भैया, और चघरू से मिलत जा। ए भैया, प्रणाम, प्रणाम भैया। ई टंगिया हमार ऐसे नहीं टूटी बा। हाँ, एक ही बड़ा खतरनाक दरोगा रहा। हाँ, बछवई चक्कर में मारे बा ई। या सरिया, सतहरिया से सरवा सरिया डलवाए है। या यही सतहरिया सरिया जौन मोट मोट डाले 10 सूत वाली, ई माछ में नहीं चढ़ा, हमरे कुल सरियवे दिखाता। आपो लोग बछवा जिन छोड़ा, नहीं तो हमरे दइया सरिया डलवावे के पड़े। अब हम तोहका मिलवावत ही जानकी बहिन से अपने। हाँ, मिला। नमस्ते दोस्तों, हम हैं जानकी जौनपुरिया और हमारा चैनल भी है जानकी जौनपुरिया और एक चैनल है यश देहाती कॉमेडी। तो भैया, आप सब लोग को ये वीडियो कैसे लगा, आप सब लोग कमेंट में बताइए हमको, और हमारे चैनल को सब्सक्राइब करिए और लाइक भी करिए, शेयर भी करिए, जैसे भी बताइए कमेंट में, और हम सबको मतलब थोड़ा आगे बढ़ाइए। नमस्ते। तब तक के लिए नमस्ते, प्रणाम।